दीदी। अरे आवा, आवा। का बुलाऊ है? अरे बहनी, अकेले रहे, हम सोचे चली आवा, ऐसी बातचीत किया जाए, बैठा जाए साथे। तोहार बुढ़िया ना देखात बा। बुढ़िया गई बा बहरे, तबे तोका बुलाए। अब नी कहाँ गई बा, वहाँ आवे चौचियाई में, बड़ी नारद बा तोहार बुढ़िया। का करी, जौन पाले पड़ा बा, तबे वही करब का। कैसे तू रहत हो, कितना झगड़ा करत है वो। तो का तोरो बुढ़िया झगड़ा करत है? तो अरे बहनी, हमार तो बच जात है, तोहार तो कुछ ठीक ठाक, हमार तो एकदम महा बच जात है। बच जात है, हमरा तो का काम बा का? जियब हराम कइ देत है भाई। अब भाई हमें तो वहीं ऐसे लेकर ना पगलाए जाते हैं। कितना देर में आई हूँ? हाँ मालूम। कितना दूर गई है? का करे गई है कॉलेज? सुने तोहार नंदियो आई है, कतौ शॉपिंग करे त ना गई है? ना, कुछ कहीं नहीं सके, कहीं नहीं के जाने, बाहरे बाहरे महतारी बेटी चली गई है। और तो माना तो ना ठीक है आई। ए, चुप रहा। हमें तो ना लागत तोहे मानत है। हमार बूढ़ा लेकिन मानत हिन, ऐसन बात ना है, मानत हिन। अबे नैहरे गए थे, 10-15 हजार रुपये दे रहे, खाली झगड़ा बहुत करत है। हमार तो एकदम जीव भी आ गया था। मैं सोचत है एक दिन तोरे बूढ़ा को अपने बूढ़ा को मिला के दोनों जन के लड़ावा जाए क्या? कैसे लड़ावा जाए? यही रियाज छोड़ दिया जाए। दोनों मर जाइए। छोटा कबा कबा। वो तो कहत है, यूं छोड़ दिया जाए, हम सब चला जाए बाहरे घूमे। कुछ तो करे के पड़े ना, करे में सुधरबे ना करी, का किया जाए? और जो तोरे घर बगल में जुड़ाई रही, बताओ उनकर बिटिया भाग गई। हाँ बहनी, हम सुने हैं। तो सुनो बहिनी, हमका कहिए पता, 4-5 दिन होइ गए तोरे बगल में, तोहे पता ना चली। कहाँ बोला था? सोचा था कि बोला तो इनका कोई पोल पट्टी मालूम पड़ जाए, ना तो हमसे बोलबे ना करत। यही के नाते कही जात है, लड़किन के बहुत दबाव दे चाहे कि नहीं? हमरे सबके जमाना में महतारी बाप रखे, घरे से बाहर निकल जा तो पूछ के जा, नहीं तो जाए ना मिलत रहा। बाजार का तो देखे ना रहे। उहे कुल बात है बहनी, लेकिन देखा अब हम तो कुछ केहू से कुछ कही त ना, तू तो जानबे करत हो। ई कहत रहे कि कतौ भाई इतना कुछ है। ये पहले काहे ना बतौला, हम सब पहले सोचे हैं कि यार हम शिकायत करें। सोवत हम कब ना समझ में। कौन पाली चला तुमका? रात में जाती दिन में जाती। तो रात में आप गए ना क्या ड्यूटी? हाँ, छुट्टी है। बतावत चाहत रहा ना, बुढ़ी गई तेनहु भेजे हो तो समय। अरे, चापलूस मनई है, पकड़े जाइए। हाँ? बूढ़ा गई, महतारी गई बा तो सोचत होइए कि अकेले घर में बा। सुनी और अब बताई। हाँ, माई के चहेता है। तोरे अंडर मनाई है मतलब, ना? तोर मानत सुनत है कि नहीं? का मानत है, जिंदगी बितावत है, कैसे का करी? हाँ, अपन सब तो जिंदगी बितावे बा बहनी, जानू। हमार सब तो जिंदगी एकदम जानत हूँ नरकई बाटई। और आज का बना रहा तोरे? भात बने रहे, रोटी और आलू टमाटर सब्जी बना रहे। आलू टमाटर कैसे तो सब रोजे सुनी जब तो वही बूढ़ा कहीं वो बनाऊ ना, उहे के जो उनका सब पसंद आयल है, हमका कुल खवात ना, लेकिन हमारा आदत पड़ी है धीरे धीरे, का हम तो लौकी और कोहड़ा का अलग अलग सब्जी बनाए, दाल चावल और भिंडी के कलौंजी। हाँ, बुढ़िया खियावे पियावे में ठीक है। तबे देखत हूँ मोटा नहीं। बुढ़िया ने खियावत है तोहरी बूढ़े के नहीं। हमार बूढ़े लड़त हिन भले, लेकिन बहुत नीक है। जानू? का करी? कि तोहर बूढ़ा ना बहुत नारद है। एक दाएं हमारे बाहर में सुनत रहे। तू कहे रहू कि कहत रहू हमका कि कोनो आहे जादू टोना करे वाला। आहेन तब, लेकिन खर्चा बा ना ओमे 15-20 हजार के। इंतजाम, इंतजाम का कर, बुढ़ी गहना चोरा के दे दे। कह दो चोरी होई, हम का करी? चला, कुछ ना कुछ तो करही के पड़ी। एक चबिये पानी रात में टंगवाई में, चबिये निकाल ना। सोवत कहीं सोए तो वही समय निकाल। हाँ, वही समय निकाल ला, निकाल के डायरेक्ट गहनवा बेच के पैसवा दे देना, तो गहनवा ही दे दे। चला, कुछ तो करे ही पड़े, पैसा बिना कैसे काम होए? हाँ, वही नहीं तो जिंदगी बहुत नरक बा बहिनिया, अब ना हमसे बर्दाश्त होत। अच्छा, चल रोवा जिन, जानू, हम तो समझबे करत तो हैं।